मारे डारत ही चूल्हा फुकाए फुकाए, गांड मार ली तब छोड़ी। का ताकत है दहिजरू पूत, चुल्हिया बारो ना, ये लठिया मुँह में घुरिया, इसका गड़िया कहीं निकाल ले तुरंत है। मने एमेर दुनिया में कहूँ होत है कि मरद खाना बनावे चूल्हा बार के? कहूँ नाहीं होत है, यहाँ होई, हमरे यहाँ होत है, ऐसे होई। यही मेर नाहीं चल पाई। बनावे के परी, और बरबो चुल्हिया तू ही। काहे नहीं गैस भरवा के लइते हरामी ते? काहे नहीं? कहाँ चला जाए गैस खातिर, कहूँ गाड़ मराई ली जब नाहीं मिलत चाहे है? गाड़ मरवा के लाओ, चाहे जहाँ से लेके आओ, हमें चाही गैस बस। गैस रही तब्बे खाना बनाई, नहीं तो नाहीं बनाई। और चूल्हा बना लेबे, जात घट जाई तोहार। हाँ, हमार जात घट जाई, हम नाहीं बनाई। हाँ। हाँ, और इतने परेशानी पड़े तो जाके ले आओ कहूँ से। काहे नहीं जाते हो खाना? कहाँ से ले आए रे जब नाहीं मिलत है तब? चाहे भूखे रहो तब ना खाओ, जाओ। भूखा ही नाहीं रहब हम, हमें गैसवा चाही सचवा भरे महिया, और जाके लेके आओ इज्जत से। नाहीं गैस वैस पाइबे कहूँ हम। कैसे नहीं पाइब रे? हरामी नहीं के। चल भाग यहाँ से, जा लेके आओ। मुँह देखाओ भर रहा है अपन ऐसी। बांधा रहना। हरामी गैस नहीं भरवा के लई है। गैस मालिक से बताई दी कि एजेंसी आप धय आए हैं बाटलवा। हेलो, नमस्कार भैया। अरे वो जौन है एजेंसिया पर बाटलवा धय आए हैं ना, हाँ बाबू, कौनो मेर के हमार जुगाड़ लगाए दिहो, नाहीं तो मेहरारू हमें मार डारी, बहुत गत किहा ही। हाँ, अरे भैया, इतना गत किहा ही कि दुनिया में कोई गत ना भई होई। चूल्हा ना बारो तो खाना नाहीं मिलत है। हाँ, नाहीं हो पाई। अरे कौनो मेर कह दो बाबू। ठीक है, ठीक है, ठीक है। का बताई, हमरे इतना दुर्दशा दुनिया में कोई के नाहीं होई। ऐसा मेहरारू पाए गए कि बिल्कुल जीव भूजे डारत ही। गैसवा कहाँ रे दहिजरा पूत, काहे नहीं लेके आए? बोलबो कि सब सूंघे बाटे। नाहीं है एजेंसिया पर। कैसे नाहीं बाटे? कैसे गए रहो तू, नाहीं मिला? बाटलवा धय आयन है, और कहीं नहीं आई तब फोन करबे। आई तो फोन आई ही लागे, उठाओ गाड़ी जाके लेके आओ। तब मने कहूँ कंडा होए कि जाई बांध लाई, जब नाहीं मिले तो तब कहाँ चला जाई, हम नाहीं जान पाए। दुनिया भर के आदमी के मिलत गैस, तैका काहे नहीं मिलत रे कलुआ? के का मिलत है? देखे ना पटीदार के लेके आई ना भाई। कौन पटीदार लेके आई? लेके आई ना। तो तू ही चली जाओ, ले आओ। ना, नाहीं लेके आई है, दहिजरू पूत नाहीं लेके आई है, चूल्हिया बनवाई। का भवा? कहाँ रहे हो बाबू? तोहरे सबे का झगड़ा करिया हो झूठ? गैस नाहीं लेके आवत बा हरामी दिए खत्ती। अरे तो का भवा, चूल्हा में नाहीं बनाई सकत हो? ज्यादा बोलबे तो गटैया हट दे, मर जाबे तुरंत हरामी। का बिगाड़ू भाई, झूठे परपंच करायो, कौन में मेहरारू तू ले आयो रहा यार? अब का बताई बाबू, मेहरारू पूरा दुनिया हार। चुप हरामी, काम का बात कर। गैस काहे नहीं लेके आई, बताओ हमें। इधर या सुनो, या हमरे मेहरारू ही, गैस के नाव लिहिन, 2 घंटा आपा धरेन तुरंत चूल्हा बना। तू मेहरारू का अपने घरे जा बात करना, हमरे घरे काहे करत ही रे? ए भाभी, एक बात बताई, हाथ उठाए तो भैया के ऊपर, हमरे ऊपर ना दोबारा सोच। तोहरे ऊपर? तू ज्ञान पे ले आए हो हमरे घरे, ज्ञान पे ले आए हो, ज्ञान पे ले आए हो हमरे घरे। रहा दे भाई, ना मार। भाग, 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 भाग हमरे घर, दहिजरा पूत, भागत कि नाहीं रे? का तै का बोलत ही रे? का बोलत ही? लइबे गैसवा कि नाहीं लइबे? चल, तेका आज बताई थे, चल, चल हरामी, चल, चल हइतिया। ना मार दे, गैस खातिर हमार जान ले लेबे, तब कहाँ से गैस पइबे दादा? 50 चक्कर कह चुके ना कि गैसवा लेके आओ, काहे नहीं लेके आए? अरे बाप, काहे नहीं लेके? कोई गाँव गढ़ी बचावे वाला नहीं मिलत है, मेहरारू मार के करिया तूरे डारत ही हरामी। यार लाओ दहिजरू पूत ने का, अगर गैस आज ना आया तो देखो तोहार हम कौन हाल करीत है। जा भाग ही लागे। का बताई, बहुत डर लागत है। अब फिर वही हुराई होई, गैस का बंद होई गए, हमरे जीव के बवाल होई गए दादा। पहले ना लब्भा लगाए रही तो बढ़िया रहा, ऐसी कहूँ ही तो नहीं। गैसवा कहाँ बा, काहे नहीं लेके आयो? नहीं मिला। नहीं मिला? हाँ। रुक जो, तोहार हम बताई थे आज। का भाई? काऊ कहि के चली गई, कहाँ जात हिउ घरा मा? तू अपने घरे रहो, हम जाइत बाटी, हम नाहीं, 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 बाबू, यही में कही तो बा, का ए, तोहार गोड़ पकड़ी, हम नाहीं तोहरे बगैर रह पाई, दादा। ना जा, मान जा। कही तो बा, छोड़ दे। हाय रे बाप, मरद होई के तोहार गोड़ पकड़ी थे, ना जा। पकड़ो चाहे ना, हम जाइत। गैस खत्ती ना जा दुल्हनिया, मान जा कहा। ना जा बाबू, हमें छोड़ के। ना, कालियो छोड़ दो। गैस अपने गाड़िया में तो डार ले, मैं तोहर गैस नाहीं चाहिए, मैं जाए दे हरामी लेके। अरे बाप। तोरी भोसड़। तोहे सार जब कहन रहा कि खेते में ना जाओ, का करे खेते में गई रहा रे? सार तू खाए जाबो? केतना तोहे समझाई कि वह ना जाओ खेते में, तो ते का करे गई रहा बताओ? केतना तोहे समझाई? बोल, बोल, बोल सारे, बोल। अब सार का भा, ना बोले या निकली रे। अब मार बैठे बब्बा। का भा बताओ, बताओ। हरामी। का भा दीदी? अरे फोना करे होते हम चलाउतेन। का फोनवा करी, काली हो हमार शादी कई का हमार जिंदगी बर्बाद कई दिहो। ई काहे? बप्पा, का भवा? दीदी? का भई रे? वहाँ चूल्हा फूकत फूकत हमार राख खराब होइ गवा कि ना, हमार सांस फूले लागत है। सिलेंडर ना लाए पारे काली उसार? कितना दिन से कहते एक ठो सिलेंडर ना लाइ दिए थे हम्मे। तू का देख के बियाह करे रहा, यह जरा का मोहम्मद मार। अरे सार, पहले फेंक चंद रहा, कहा रहा कि हमरे ई है, वो है, तो हम कह दिया, हमार जिंदगी बर्बाद कई दे बाटे, सुख से हम जी नहीं पावत हई। एक तो ई साला एक कुकुर ऐसी भूके, भूजे डारत है, मैं एक मिला वैसी। तो तू सार का बांध के राखे हो, कि ना छोड़ दी जाए। तो का हम मार मार के भगाए दिन दीदी तो का, का? भगाए ने हम खुदे चली आए ना, जब नाई भरवा के देते, हमार राख खराब, हम कम दिखाए लाग है। तो फोन पाती नाई कह पाई रहा, भेज दे गोबरा ले आवत। रोज लड़ाई झगड़ा हुआ तो बप्पा वही खत्ती। तो ठीक है, जाए ना है दीदी, पाए लागी। चलो घरे। चल, कहाँ चले घरे, कहाँ चले? कहाँ जाई? ई बताओ हाँ। कि कवन संस्कार दियो है, जब गैस दुनिया में नाई मिलत है, हाँ। तब 10 रोज चूल्हा में नाई बना सकत। गाड़ी मराई लेके आओ। कौने और दुनिया में नाई मिलत? अब हमरे ऐसे मिलत है, हुआँ नाई मिलत, बताओ। अब यहाँ नाई अब बप्पा एक बात बताओ, तो लोगन के चलते ही हम मरिए गरीब है। कहाँ मारे? मारे तो, हाँ, नहीं, हम हाथ जोड़ी नाई मारे हैं बाबू। जीजा के तू ना, झाट बनाओ, झाट बनाओ तू जीजा के। तू झाट बनाओ, काहे मारो? मर गए। कहाँ मारे थे रे? काहे मारो? मर गए। बताओ। मर गए। तो दीदी मरबो? नहीं। नहीं मारे। मारे नहीं दीदी, मारे। हम तब और का मार के मार, तब तो क्यों खराब होन जात, मुड़े मारत है। अरे बाप, गैस ना लाए है बिटिया, हमारे आँख खराब हो जी, साथ तू वहाँ खेले को लगवा दिया। सार अपना तो काला ही है, वैसे सोचत हमार दीदी हो जाए। हम नाय मारे हैं बाबू, मानो बतिया। वही चूल्हा के लगे बनावत बनावत मार पूरा देखा तो मुँह कौन में रोई, कौन में रहन बप्पा। हाँ। मारे के काले का खड़ा हुआ ताकत तोहरे लोग। मार, मार रे गोबरा। हाँ? मार डारो, फिर हेरे दमाद से तू अभिसान बाज भाग जा, दमाद साले करती है, इन्हें को पूरा लगे ना, हम पहलन कारण वो साला काला वैसे ना करो। बड़ी बड़ी मारा रहे सार कि हमरे वहाँ राजा बहन हम। एठो मड़ई बाटे और कुछ नाई बाय। अरे कहाँ रहा कि है बेवा पे यहाँ 50 बीघा हमार खेत है। चलो। अब कमाए कहाँ जाओ, हम ना कमाए के गणियम खोस लिए थी, कुल का करत थी रे, जब कुछ ना लाओ, ना घर द्वार बनवाओ। अरे हाय हमरे पैसा, मगर अब नाई गैस हवे खती कुल परपंच है। तू हक हमसे सबसे बतावे चाहिए, तब तो हम मिल जा, तू मारे काहे बिटिया के हमरे? कहाँ मारन बिटिया तो? तब कैसे कहा थी वो? झूठे मारे कहा थी। बप्पा, मैं को पे मारा थे। कहाँ मारन बताओ, कौन जगह मारन? कहाँ मारन? वो प्रूफ है? चूल्हा फूकत रहे, नाई बरत रहा, वहू कत्ती हमार झोटा पकड़ पकड़ मारे। हम दिन में को बाजी नाई मारे ना भैया। झोटा पकड़ के चूल्हा। हाँ, मारे है। तो आओ, ना। हाँ, बाप, मारे डारत है। काहे मारे ना, कैसे मारे ना दीदी, बताओ तो। डंडा लइके, बड़ा का डंडा और मारा अपने हाथे से मारे, मार। मार अब हमरे सामने मार। बहुत मार, बप्पा। नहीं, हमरे सामने मार। चूल्हा फूक रहे ना बरी तो तू ओकर लाठी से मरबो? हाँ। नहीं, दिन में नहीं, लाठी से को बाजी मारे हैं। दिन में ही तो रात सारे रात में काहे मारे? रात में नहीं मारे। तब कैसे कहा थी? हाँ? तब कैसे? अब तू का करेंगे? हाँ, आयो, झाटू खड़ा है। आन है, आन है। हम ना ये तो तोरे यहाँ। क्या पठाई? हाँ। मने हम बगैर मेहरारू रही? तू जाओ, मर जाओ। में बियाह शादी करत है। बियाह शादी कहना तो तू ले जाओ, मेरे बेटे को कैसे मार डरबो तो तोरे लगे हम भेजबे? मने के अपने मेहरारू को मार डारत है दुनिया में यहाँ? मने भाई सराहना कहा थी का तू झूठ बोली था? आओ चली। हम ना आई जाओ। सार हुआ जब बेड दिया गया, वो टूट गए, तब बकचोदी करे रहे हो, दुई बेड ले ली हमरे सबसे, और गैसवा काहे ना भरवा लेके आओ तब तो? बेड के पार्टी कमजोर रही तो टूट जाई। तो गैसवा काहे नहीं भरवा देते पहले तो ही गैसवा भरवाओ ना। अब गैसवा मिले लागी तो भराइबा है। तू चाहे गैस, चाहे जहाँ से गैस लेके आइबो तब बिटिया जाई ना तो ना जाई। हाँ, यह बात। जाओ भागो ऐसे। गैस यहाँ लेके आओ, दिखाओ कि अब भरा है टनाटन, तब हाँ। यहाँ से लेके जाओ। नहीं चलबो? ना जाई। नहीं जाब। दिखाए ना पर हमरे बाहर कालियो। तोहरे मोहारा पाइप हम प्रधान का लेके आए। जाओ, जा, प्रधान का लेके प्रधान आए। आओ, जा। मोहम्मद देव। चल दीदी। जा। चल। हमारी दादा त्यां भर एकदम गूलर कह डारी नहीं है। हमार बुढ़ो वैसे है सार, और वैसे हरामी गोबरो है। मारी न एकदम से का बताई, अंग भंग होई गयन। प्रधान से बताई, उ नहीं कौनो मेर करें बाबू। हेलो, हाँ प्रधान जयराम, अरे तनी हमरे घरा चलाओ बाबू, बिगाड़ू बोलित है। अरे काम है तनी भार, यहीं आओ तो बताई, फोन मनाई बतावे लायक है। हाँ ठीक है, आओ तो। जाई कहूँ सुई एक ठो लगवाई, तब पीरा जाई देही का। और का हाल है प्रधान? बहुत बढ़िया, साला दिमाग खराब है हमार। का भय? अरे पंचायत कराए रहे एक जने हो, मेहरारू के लइके। ये तय हो जाते हैं, घाम लागत है, नहीं हम तोहरे। हाँ। क्या पंचायत? मेहरारू के लइके तलाक वाला कराए रहे। हाँ। तो वहरियन वाला जो आए रहा, बहुत टन्न टन्न करल रहा। हाँ। भे, इहे डंडवा खोंस दिहन गड़ी। हाँ। अब इहे धोए हुए के तेल लगा के लाए। चलो, ओका कुल छोड़ो परपंच। हाँ। उ तो तू खरखर प्रधान हो, हम जानित है। बिल्कुल हन। एक बात है। का भाई? कि बताओ, सिलेंडर खातिर कोई मेहरारू भाग जाती नइहरे हो? सिलेंडर खातिर केकर मेहरारू भाग जाई भाई हो? अब ऐसा गैस सिलेंडर नाहीं मिलत है, दुनिया जानत है। अब हमरे दुलहिन, हाँ। हमार ऊ हाल किहा रही कि अब तुसे का बताई, हम दो तीन बाजी मरबो किहिन, मगर हम सोचन घर का इज्जत घर ही में रहा है, कोई हित नाहीं कहन, और फिर गयन आनै। हाँ। सुनो बतिया, फिर गयन आनै हुआँ, तो हमरे सार और बुढ़ऊ और उन्हों हमरे दुलहिनो तीनों जने मिलके हमें मारिन, बेइज्जत कर डारिन। और वो मार मारिन प्रधान। मरबो किन हो? अरे पिठिया में बरता बना है, देख लियो तू, तोहरे दया आइ जाई। केतना बरता बना है, देखो। अरे बाप रे। हाँ। बाप, ये मेर के तो कोनो भैया सात दुश्मन का ना मारे। हाँ, मार दिया, हमार गोलर कर डारिन सारे। हो देखो, हमरे प्रधान हो खुद गैस ना, हमरे मेहरारू कुछ कहता ही नाही। तोहरे मारे फुदुक के भाग गई गए। अरे अब का बताई प्रधान। तो कवन मेर तू मेहरा मरद हो बरचुआदी कहीं, हाँ। ना अब हुआँ हम का हमारे खर खर रहा हो। जो तब पियल दियो घप से, हम तो कही था। का पियल दी? चाहे जो चीज पियल दिया कराओ। अरे बाप रे, जब पियले वाला टाइम रहा था तब सभे पियला था, अब कुटिया में कौन मेर पियल दी जब वो हम ही पियले रही पकड़ के। तब ऐसा है, हमें बताओ करे का? करे की है? हाँ। कि चला चलते हो बाबू ससुररिया हमरे। हाँ। कौनो मेर दुलहिन का पठवाए दियो, अकेले हम का करी, कुछ बिलगाते ना है घर मा। चलब तो हम। मान लियो खाना बनाए खा लिया भौरी भाटा और लेटे मा। ओ चीजिया कहाँ? अरे वो चीजिया छोड़ो, वो कुल नाई बिलगात है, दिया गोलर होइ गया बिल्कुल। अब नाई सिस्टम काम करी हमार। नहीं, नहीं, काम करी, वो थोड़ा घिउ खाई लो देसी गाय का, काम करे लगी। कहाँ जाई इतना महंग घिउ है लावे भाई? भाई, ये मेरा चरावत है। हाँ। 10 गाय राखे है, चरावत है, बढ़िया देसी प्योर घी आई जाई। अरे, तब पहले मेहररू आवे, तब तो लाई घी। हम चलब तो ससुरारी तोहरे। हाँ। हम जानत हो कितना खर खर हन हम। हाँ। हम बात बर्दाश्त ना कर पाई। हाँ, तब वैसे चाहे तोरे बुढ़ऊ हुए, हाँ। तोरे सार हुए, उल्टा सीधा कहेन, हाँ। तो वहीं पल भर मारा, मारा भाई पा। बात, बात, बात। हाँ। मारो चाहे पीटो, हाँ। हमार दुलहिन खाली हमरे घर आए जाए। ऐसे कैसे शादी ब्याह किया ही हो? चली ता। चलो तो बताई, चलो। हाँ? Oh no! हे बस वहीं चलो। रहो, वहीं रहो, पहले बाहर चलो, बाहर। दुलहिन हुआ हमार। वहीं रहो, एक डंडी बहा दे। के हुई हम? प्रधान हुआ है। तो हम का करी प्रधान? हमरे ग्राम सभा का है। तो होती है हम। खर खर हाँ। प्रधान है, तोहरे से कैसे मसल के फेंक दी था। वो तो हम तोहरे जैसन कर हाँ। के बहा चुकी है। कतरा ए, इनका तै कहाँ गए फिर रे? बाबा, बाइक के हुए हो? बुढ़ऊ हुआ। ई के हुए? प्रधान हो तो तमीज से बात के हो। प्रधान हो तो का भय? अरे भारी मदद से जीता है। ए, थोड़े नीच बने रहे घर हमारे। ए, नीच उतना के हो? चल उधर सारे। के हुआ बड़का लड़ो बड़ा। हाँ, घर चल के लड़े तू। बोल अब सारे बोल। प्रधान हो, प्रधान। सारे बोल। प्रधान? हाँ। प्रधान, प्रधान, प्रधान है, बार खा ले हमार। बार नहीं, बहुत वोट से जीता है। ए, इनका जीता है। 52 प्रधान। हाँ। तुम्हें कुछ नहीं पता है। यह भड़वा अरे हम गड़ियम फंस गया, बहुत फंस गए हम। ए, नहीं, नहीं, ए, बकचोदी। ए, प्रधान, रहा दियो। हम फंस रहा दियो भाई, मामला समझा दियो। हाँ, हाँ। पागल वागल है का? कैसे जीत के प्रधनिया हो? प्रधनिया, प्रधनिया ऐसा जीत जाए, दबंगई जीते था। बताओ, का करे आए हो? हाँ। तू ना लिबिर लिबिर कर, तोहर मेहरा अब्बा, मार दे, बस समझा लेना, अब्बा, तहीं मारब अब्बा। प्रधान, गलवा में हाथ ना लगाओ भाई। हम जाए थे लौड़े ना, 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 पंचायत लेके आए हो, तभी कौनो मेरे पंचायत लेके आओ, तो मरबो इसे में लड़का कहिए। ना लगे रे, तोरे मेरे चौपत है, समझ? ना, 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 प्रधान, गाले मार ना लगाओ। हाँ, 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 बा। जैसे प्रधान, गैस खत्ती में भाग जाई रहा। हाँ। तो कौनो मेर के हमार मेहरुआ पठवा जो हम ले जाई घरे। मेर ना जाई है। कौन मेर जाई है? गैस ले आओ, ले जाओ। अच्छा प्रधान, रुका रहो। गैस ले जैसे प्रधान जी, तुमसे हम शांति ढंग से बात करी थे, हाँ। तहार मेहरारू के पास बनावत हिन, गैस पर बनावत हिन। चूल्हा बनावत हिन। अब बकचोदी ये करत है, झूठ बोलत है, एकर मतलब प्रधान के घरे के चूल्हा पर आई यार। वो झूठ बोलत है। सिलेंडर हमरे 50 धरा है, हाँ। लेकिन हम चूल्हा खाना खाई थे, देसी खाना भाई, तुम्हें कुछ पता नहीं है। चाहे जौन खाओ, लेकिन हमरे ए प्रधान, हाँ। तोरे पास धरा है, हाँ। तो हम एक ठो दे दो बाबू, हमार मेहररुआ चली जाए। ले लियो हो। हाँ। हाँ, सब तो मामला फिट है। 10 सिलेंडर ले लियो। अरे सिलेंडर रही कि गैस और रही ओमा? गैस रही, भरा है। फुल रखा है। पूरे मौजम बंटवा दे तो इन्हें न दे, हमें वोट दिए थे हरदम। जा दे दिए। हाँ। अब मारियो ना। नाहीं तो ई खड़रा निकोल के उज्जर कइ देब तोहइ जो कह हाँ। हम कहियो नाहीं मारेन है। टेंशन ना लेव बप्पा, खाली गैसवा दिए, हम गैसवा से नाहीं तो मतलब। और तो देख ले। हाँ, और हम देख हम गैस दे दिया। ठीक है, चलो, जाओ, जाओ। आगे चलिए। हाँ, बैगवा लिहा जा। बैगवा ले लियो। बैगवा कहाँ है? या दे ले दीदी। सनपाती रहा थी। वही चीज मेरा नहीं भुलाए जाओ। जा दीदी, चलो। चल ले, हे प्रधान, तू ऑटो से चलाए भैया। ई कौन में ठिकात है कि हम ऑटो चलाई? अब कौन में ठिकाई? आगे हम गाड़ी चलाई, पीछे दुलहिन बैठी है, ओकरे पीछे बैठाई ली तब ना। जा जीजा, नहीं तो राव बगल भेज दो। हाँ, हम भेज दी थे ना। चलो बप्पा, आओ। ऑटो भेज दी थे। हे, आओ। वही दुआरी के लगे खड़ा रहो। चलो, चलो। इतना सारे हरामी हो, देखो पंचायत देखा ना, सार हो चला गो, अब हम ऑटो से जाई, इन्हें सार का बताइब हम। इतना दिन चढ़ियावा, तब जाओ बनाए लियो खनवा कि भूखे रहबो। अरे हथवा गोड़ा बनाई लिया, ई का गैसवा ना लेके आओ, कहाँ बनाई ले? अरे तो एक टाइम बनाए लियो, पे जाए थे ले आई थे। ना, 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 हम चूल्हा पे नाई बनाइब, सौका सीधी बात। प्रधान से आखिर तो यस कसम खाए हिस कि चूल्हा बिल्कुल ना बनइबे। हम कसम खाई ले बाटे, तू उनके लगा लगाओ तो नहीं फोन, प्रधान के लगा, पूछो काहे नहीं दिन गैसवा अभी तक। तुहरे गत मेहरारू दुनिया में कोई ना पावे भगवान। इतना का करे पहुँचा रहे हो? का करे पहुँचा रहे हो? का करे पहुँचा रहे? हाँ, मान तो रहे हो। अगर हमरे घर में और परिवार होते, कोई बोले वाला, चाले वाला, तो हम नाई लाई तुहें एक आध महीना, खूब ठंडाए जाती हो तू। हाँ, मगर अब कोई है नाई घरे। हम लड़ाई ना। तोहरे ले सहारा है। हैंड फ्री करो, हमहू सुनी। तू का सुनबो? नहीं, मैं सुने का। हेलो। हेलो। प्रधान जय राम। जय राम, जय राम भैया, का हाल? अरे ठीक है, अब जैसे 9-10 बजे वाली ही। हाँ, हाँ। और खाना भाई नाई बनाई दुल्हन हमरे। काहे नाई बनाई? कहा थी कि गैस हो पाई तब बनाई। अरे अब बड़की कहूँ राजा महाराजा घर के हुए, देख कितना दलिद्दर रहे उनके घरा वाले सारे। अरे तब होका कुल छोड़ो, जैसे गैसवा दे दियो। असल में गैसवा हमरे नाई रहा। हाँ। हम झूठ बोल के ले आए ना उन्हें कि कम से कम हमरे मौजवा में आवे पंचायतिया करे तो। हाँ। का कहे वो गैसवा नाई बा? नहीं, रुको भाई। हाँ। अरे दहिजरू क पूत, हरामी, हमें गैस चाही। बढ़ाएन, बढ़ाएन, बढ़ाएन। हाँ। का कहिस रे हरामी? सुनो हमार बात। बोल। हम मेहरारू से नाहीं बतवा कुकीन से। हम बोली थे हो। अरे दहिजरू। हम बिगाड़ू भाई। जब तोहरे गाड़ी में भसवट नाई रहा तो तू का करे हमरे बप्पा से कह के आए हो? हम काट के बिगाड़ू। अरे बरवा छोड़ दे भाई, बरवा पकड़ चापे ही। सुनाओ। हाँ। हुआँ डर रहा। हाँ। जेका बुलाए ले, उन्हें चूल्हवे पर बनावे परी। हाँ। हमें बुलाए ले, पंचायत गनियम डंडा पेल दे दे इन्हें करे। हाँ। ठीक बा, तू फोनवा रखो, अब इनका हम का करी थे? रखो तू। तोहरे घरे। हाँ। हाँ, 10 बोटा। अच्छा, लकड़ी का है? हाँ, चीरो उहे बनावे। लइबो कि नाई तू गैस, पहले ई बताओ। यक्के बाटला कराए जो प्रधान। हाँ? यक्के बाटला देवा जो कोनो मेर के। बाटला साटला हमरे खुद ना, हम झूठ बोल के लाए हैं, तोहे कहे चक्कर तो यार चूतिया फोनवा काटे कर, जरा पूते कहिया, अम्मा गैसवा जा घरवा के लेके आओ। लइबो कि नाई? कहाँ से लाई? लइबे कि नाई तैं? लइके अइबे कि नाई रे? तब कहाँ से लाई, प्रधान के सहारा रहा? इतना दिन चढ़ी गा, अबही तक हमरे भूख लाग बाटे। तैं चल चूल्हा पे खाना बनाओ पहले। उठ, उठ, चल, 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 चल। ए दहिजरू पूत गैस लाके नाई दी है, अपने भैया का बप्पा के बोलाई थे, रुकी जाओ। हेलो। हाँ दीदी। हाँ भैया, ई दहिजरा पूत कालिया वाला लइके आया है, गैस भरवा के नाई दीस बा हम्मे। अभी ना लाए? नाई लइके आए, हम भूखा सोई थे कि नाई? तो तू अइबो कि हमरे आवा जाए? तोहरे लोग आओ, बप्पो को लइ आओ। आ जाई थे दीदी, आज इनके सार के मुँह में मूत मारे थे, पूरा व्यवस्था से आयो, एका दहिजरा पूते के मारे के बे आज। हाँ ठीक है, माई थे, तो चिंता ना कर दीदी, आई। हाँ ठीक बे, आओ। हे कालियावा सारे, निकल घर मा बाकी, मार डारब सार तोहे। ऐसे आई गए तो सार, अब्बा आवा तब लतियाई थोड़ ना। ऐसे तुम्हें झटियान रहे का बस। अरे यार, आवा जो अब्बा सार का मुँह में ही मूत दे तुरंत। ठंड ना हो बिल्कुल। आई बस सार, कहाँ रही है? कहाँ है मेरे बिटिया, कहाँ है? ना लाई के सिलेंडर दीस। सिलेंडर काहे ना लाई दे? हाँ। तब प्रधान कहिन कि नाहीं है, तब का करी? प्रधान बुलाए लगे, प्रधान का बुला। तो आखिर कहो सार, तो प्रधान के सहारा लेके आ रहा दीदी का हमरे? ई बताओ, हाँ। दुनिया ई सोचत है कि हमार बहन बिटिया जाए, कौनो मेर कट जाए, हाँ। और तुम्हारे बहन बिटिया की तरफ से गुहारी दौड़त है। काहे ना दौड़ी? हाँ। अरे, हमरे बहन बिटिया के तकलीफ देबो तो हमरे को बोले ना हो। भैया, तो ऐसे मार डारो हमरे बिटिया कहिया। अरे, क्या तोहरे बिटिया के मारे डारत है? का बा दीदी, बोल। जब से लइके आए, हमरे मुँह तरिया का अन्न नाई गई। मार सारे का। आए रे। सारे भूखा रखे बाटे। मार, मार सारे का, मार, मार। साले, हमें नाई नीक लागत यार कि हम जीजा घरे आए, हम उन्हें खुद पिए ले। कौन ना मारे? सार मारे ला काम मारे पड़त है, मजबूरी आ जात है जब। बैठ जाओ भैया। तोहरे सबका तो ई कहे चाही कि बहिनी रे, जौन है चूल्हा बनाए ले। कैसे बना? हाँ। कैसे बनाए ले चूल्हा पर? चूल्हा में ना दुनिया बनत है। नहीं बने हमरे। दहेजवा ना बनाए चूल्हा पर। दहेजवा मांग रहे हो तब? बुलेट मांग रहे तब खेत में है हमरे। मुँहा तो देखो ना। खेतवा मुड़वा धरे हो तू? के मुड़वा धरे रहते खेतवा? तो धरे रहो। का सारे प्रधानो बुलाओ तो पहले तो बुलाओ ना, बताइए। प्रधान प्रधानो बुलाओ। जौने बल पता लेके आइस रहा हुआँ से, बुलाओ। आखिर प्रधान पे बिहावा के हो रहा कि हमरे के हो रहा? हाँ, तब तो सार का लाड़ पकड़े लेके आ रहा, जब बिहावा करे रहता। प्रधान हो गया था। बुलाओ का फोन कर। अच्छा था गैस पैस खत्ती ही मैं यहाँ। लिल्ली घोड़ी सासत करा है, ऐसे आओ। हम जा रहे बगली में। ऐसे आओ। चले जा भाई, मना रह जाए छोरे। कर फोन कर सारे, बुलाओ। होते चलो, बैठी। अब देखो, काहे ऐसे धक्का मारत ही? तो काहे ना मार? लतियावई। मारी हूँ, कुछ कर लियो। हेलो, प्रधान फिर आए हैं मेरे घर, हो बेइज्जत के हटा रहा था हम मैं। अरे चलाओ भैया, ना मारी डरी आपकी। अरे हाँ, ठीक है, आओ तब। आवत हैं। आवत है। ज्यादा दूर है घर प्रधान के? नहीं, बगलिया है। हाँ। हाँ। बानर खत। तना हरामी तोहरे, तना हरामी जीजा हम आज तक मनई नाय देखने यार। बताओ, बिहाव करे के टाइम जय राम, जय राम, जय राम। हाँ प्रधान जी, बैठो, बैठो, बैठो। प्रधान जी का बैठो। जय राम प्रधान। जय राम। रुक जा भैया, कुर्सी ले आइत बा। ले आओ दीदी, ले आओ। फिर आए हैं घर चढ़ के बेइज्जत करत हैं हमें। और मरबो किहिन फिरू घरे हमरे। कवन हमार इज्जत रही का दुनिया में? भैया, इज्जत लायक जब काम करबो तो इज्जत पाइबो। वो काव कह के लेके आए और देखो, एके चलावा। प्रधान, एके, उचित देखो। बात अच्छा, बतुआओ। प्रधान जी बताओ, जैसे काव कह के आप लेके आओ रहा? इहे कह के लाए रहन कि जैसे गैस के व्यवस्था कर लिया और का। तो काहे ना भो? तो काहे नहीं भाई? काहे नहीं भाई? का? व्यवस्था। अपने के हो रहा था जे भाई, तो का तो हमरे घर हइये ना को। हमरे बाल पा तू भैया कौनो काम कर। अब यहाँ बकचोदी का मोहम्मद देव जी जा पाए। अब प्रधान तू ही समझाओ इन्हें। अच्छा, जैसे ये चलो कह के लाई इनके बाई चांस सुअर आए गए या कुछ भी होइ गए, तो तुम्हें नहीं लाओ चाहिए यार। तब कहाँ जाई हम, गाड़ मराई मर जाई, कौना दुनिया में जाई तब गैस पाई? अब वो चौराहा पर छेछिया लिया दर है गया। कौना चौराहा पर छेछिया? वकील कटवम तमाम बिकात है हो, देखो, ये मिला गरीब है भाई, मजदूरी करत है। हाँ। तीन सिलेंडर लाग धई दी पहले। भैया। आज ना 10 दिन पहले से। हाँ, मैंने अरे गैस बहुत बिकात है भाई। बहुत बिकात है? तब। कहाँ बिकात है? अखिल कटवा चौराहा। हे बप्पा। तो हाँ, दवाई दो, हम एक ठो तब। हाँ। हाँ, हम तो दवाई दे भाई। तब सारे तो काहे ना लेके आओ थे रे? अब हम इनका गैस ना चाही बप्पा, हम चले गए वहीं, हम इनके साथे ना रह पाई। देखो। वो सही रही। तुम्हें का सही? पहले चुप रहो बप्पा। हाँ, बताओ प्रधान। जब शादी ब्याह देखो कहूँ करे कोई बहन बिटिया के शादी, हाँ। तब एकदम ठुमक बजाए के अंचक पंचा, हाँ। अटीदारी पटीदारी पूछ के करा कराओ। हाँ। कौनो दाग धब्बा ना रहा, जिंदगी भर के रहे दलिद्दर। हाँ। हम तो जानी था। हाँ। तब ये गैस के कुछ थोड़ी काम कर पाई है। क्या जिंदगी में एकर मतलब ई बहाना मारत है प्रधान जी ना, और मिलत गैसवा है कुल जगह। गैस तो भाई मिला। तब क्या दलिद्दर रहा जिंदगी भर को? तू। हम ना जानी तोहरे घर के बारे हम। इनके बप्पा जैसे का कर रहे? अरे भैया, इनके बप्पा ना, हाँ। जहाँ सब गाँव में हक दियत रहे, रोडे वोडे, बहुत सफावर रहे बापू। प्रधान, बात ना करो। हम ना रह पाई बाप। पता ना कितना, हाँ। तोहरे बप्पा हमरे बाबा के गुह भाई हैं। हम और तोहार बाबा झाड़ू खड़ा रहे, का कर रहे? तोहार हमरे बाबा प्रधान रहे पहले। प्रधान है। बड़ी सरियारी क्यों खानदानी प्रधान है। अब यह जरा का मोहम्मद, हाँ। मार पतवारी। तू, ना, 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 मारो ना, तू तब का देख रहा है? या गोसु उठा वाले के दीदी भेज दियो यार। अरे, ई सार कहा रहा, हमार राजा महाराजा के खानदान हुआ। नहीं, हम ये झूठ बोलत है प्रधान। प्रधान जी एकदम बात पूरा सरासर झूठ है। करेक्ट है। एकदम करेक्ट हो, मैं कोनो बेजा ना है तनको। हाँ। ये साला इतना हरामी है। हे प्रधान, ते तमीज से साला फाला ना करो। बकचोदी ना करो। रिश्तेदार बैठा है। इनके घरे जब चाउर बनत होई, तो हाँ। कई मेर के महकत होई, महकत है कि ना? हाँ। ये साला बोरा लेके जाता, धनवा सुरुक सुरुक के लाए के कुटाए कुटाए खात है साला। बताओ, इतना तो दलिद्र है। हे प्रधान, तू जाओ, हमारे मामला बैठे चाहे ना हम ना जा, बिना हम ना जा। जाओ, हमें कुछ ना प्रधान जी, रुका है प्रधान जी। जाई हो। ए दीदी, यहाँ पे कहाँ जात ही? हाँ, हाँ, गई वो बेगा, रुको, आवे, बताई। तो हम कहाँ ना गई? बेगा ना आवे, अब वो ना रही है। प्रधान जी, जैसे एक बात हम पकड़ भैया। ये का कोनो मेर करवाए दियो ना। हाँ। जैसे हम अब तो ना इनके खैर आए देबे। हाँ, हाँ। इनसे तलाक दिवाई दो दीदी का। हाँ। नहीं, हम तलाक वलाक देबे। तो ये लगा वो उल्टे प्रधान जी, हम चाहे तलाक इनसे, हम इनके साथ हमार बसर ना आई हुई। नियमों बताओ। तलाक दे दियो। तलाक दे दी? हाँ। और अपने मेहरारू पठे जो हमरे घर रतिया के? वो नहीं। काहे नहीं है? जैसे हम उनके भरपूर मात्रा पूर करी थे ना, ये वजह नहीं। तब काहे तू दूसरे मामले में तलाक देवा है? तो प्रधान हुए ना। भाई कहा थे, प्रधान जी जैसे नियमवा बताओ, गड़िया फाटा नियम ये है, हम बता दी थे, तो ये सब कानून के बारे में जानत हो कि ना? ना, ना। नहीं, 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 नहीं। जैसे शादी किहा हो। हाँ। और प्रताड़ित करत है, मारत पीटत है। हाँ। करे चाहे ना करे, ये झूठा बयान दे दिया है। हाँ। ऐसा गड़िया काट डारा जाई, खेत बेच के ना छुट्टी पाई। बस। तीन जन का खुद करवाए हैं बाबू। हाँ। और अगर तुहें ना विश्वास हो तो चलो तोहरो करवाए दी। ना, ना। अरे तू हमरे मौजा क प्रधान हो, उनके मौजा क नाहीं हो बाबू। बस, बस प्रधान जी। तहार सार वोटर लिस्ट में नावे ना है, तहार वोट के हम का करब? हाँ, हाँ। हाँ, तब बहुत जन का हम कराए। चलो, चलो, प्रधान जी, हम कल यहाँ फोन करे, कल यहाँ थाना चला आयो, नहीं तो भैया पुलिस यहीं दो ठो मनी। ना तिलाक ले, हमसे मान जा कहा। मार का तू झापड़, मार के तब चले। ना मारो ना, मारो ना। मारब ना। मौजा के आदमी हुआ, चलो प्रधान जी, हमें तकलीफ होत है। तब काल मिले थे ना प्रधान जी। चलो। तकलीफ ना, झांट होता तू है। हरामी साले, तू प्रधान ना है। मौजा का आदमी। प्रधान के नाम पर कलंक हो। तो तकलीफ तो होबे करी। का तकलीफ होई? अब मरते हमरे सामने तो कितना बुरा लागा। अरे वो मरबो ठीक रहा, और मेहररुआ चली गई, कहाँ पाइबो? अरे अब ओका तो ना पाइबो, हाथ से काम चलावे के परी। हाथ से काम चलावे के परी? हाँ। कितना दिन के हाथ से काम चलाई? अरे तो ठू ले आओ ना बांस, बिलुक्का। जाओ, ज्ञान न दियो, हमें हाथ जोड़ी, जाओ। असक्था ले आए। हाँ, अब जीवन मा हमरे घरे वोट मांगे ना, हम मूत मारा तोहरे। तोहरे घरे है के? क्या है? तहार वोटर लिस्ट में है ये ना? अरे हम तो हन। उनके रहा, उन्हें हुआ। जाओ, बकचोदी ना करो, जाओ। हाँ। हाँ, आयो ना जिंदगी में हर मुहारफ हमरे। हाँ, कौनो मेर जाए था, फिर तेल पानी लगाए लाई उठाए हम।